ए सर। साहेब, साहेब, सारा नंबर के छिनरा बा। तू साले कम बाटे। हे, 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 हाँ, बाबू, मस्त लौंडिया जात बा। के घर के आ? जनता ना है? के घर के आ? संतराम सढ़ुआइन आ। अरे यार, एकरे पिछुआ तो हम बियाह में पड़ा रहे हैं। पटी ना है। सारे चक्कर सर बरती मार होइ गए रहे। अच्छा, अच्छा, उ खटिवा से मार भय रही ना? और का? हाँ, सही कहा। हे बे, हे। हाँ। चल पटा लीन जाए, पटाए के बियाह कर लीन जाए। कर लीन जाए नाही सारे, हम करब सारे बियाह ऐसी। यह दोगलापन करता हमरे साथे भाई। दोगलापन का भंटा? हम करबै। तू का करबे? हम करब बियाह वैसी। कैसे करबे? कैसे करबे बियाह? समझे कि नहीं? हम करब बियाह, समझे कि नहीं? सच्चा मोहब्बत हमार अटे उ। सच्चा मोहब्बत हम खटिए पे करे रहे। तू खटिए पे करे रहे? हाँ। हम मचियो पे करे रहे। जे पटाए, वह बियाह करे। चला पहले ओके लगे चली तो। चला। चला। जैसी कहे वही करे होई ना? हाँ, चला। चला। का बारे तोहरा कारण पे हम दोनों को परेशान किया हम, हाँ? तो हाय आशिक। टूटी गाड़ुआ आशिक बन गई। चल रे, मैं घरे में बताई तू छल्लो, छल्लो। ई नंबरवा दे तू आपन। नंबरवा भाई, नवे चप्पल खरीद के लाए भाई, दोनों जने नंबरवा दे, बता दे दे। बड़ा चौचक लागत आनी हो। जाते हम घरे अपने बतौबे भाई दीदी का। भाई दीदी दू जने कुटाई होई। दीदी से का करे बताबो, दीदी तो बियाह होई के बा। रुक जा, हम जाते ही भाई घरे तुरंते बताई। का जब तू जने हमका छेड़त रहे, वो खेते में गए रहे तो। नंबर ना देबू? नंबर उम्बर ना मिले, हम जाते अपने घरे बताई तो। कभी? हमका पसंद करी सी। इनका ससुर के पसंद करी। देखता है ये नंबर देख राजी नहीं कहता, हमका पसंद करी। तो तुम आगे तो हमका ना करिस ना, हमका ना, हमका पसंद करी सी। तो कर दी सी नंबर बा? देना बा, पर हमका ना बोली सी, देखा, हमका ना बिगड़ी सी, तोका बिगड़ी सी, मतलब हमका पसंद करता था, हमका ना बिगड़ी सी। इनका ससुर के ना ही बिगड़ी। देखे 50 गारी देहे सी तोका। यही तरह हम ना 10 लड़की से नंबर ले चुका बाटे ना। का रे? तो एकदम लतखोरे एकदम छिनरे है का बे? नहीं यार, आदत की थोड़ा खराब बात है। खराब बा, शराब बा, ससुर। हम अबे रंडुआ है तो हमका नहीं पटा देता, अपना 10-10 ठी पकड़ाया तब बा। हरामखोर। चला हम अबकी हम ही नंबर लेबो, ओके? ले ले, चला। आवा। रुआ, सुन, हाँ। सुन। चुप्पे चुप्पे चले के ओकरे घर पीछे ताई, ठीक बा? चल। आवा। दीदियो, हाँ? हम गए रहे खेतवा में, दो ठे लोखाड़ा बहुत हमका छेड़त रहे। दो ठे लोखाड़ा छेड़त रहे? हाँ। तोरे गाँव में ऐसे नहीं से लौंडा, हाँ? अच्छा, कवन अहन दो ना गाड़े ना आ रहे हैं? पता नहीं, हम चीनी तो नहीं ना पता ना, दुई मिला रहे ना। हाँ, कुछ कहत रहन का? हाँ, बहुत उल्टा सीधा कहत रहन। अच्छा, अब आवे दे तनका दोनों गाड़न के बताए। अच्छा, तू बैठा, हम तोका पानी ले आई, हैं? हाँ, जा लेके आओ। हाँ, लेके आई, बताई तो कहे। मजनू चलान रहा, देखा था कैसे बैठी बा? अरे, पहले वहाँ तक चलत पैसा ही। सही कहा। आवा, आवा, आवा। सढ़ुआइन, ए सढ़ुआइन, सढ़ुआइन। हाँ, बतावा। कहा था ही? लिपस्टिकिया ना लगाया, तो लिपस्टिकिया लगा दी। नहीं रहते हम लिपस्टिक हे सढ़ुआ, लगाई। हम बहुत अच्छे से लगा ली थी। नहीं, हम लगाउबे ना करे। हे, हमका पसंद करते, तोका ना पसंद करते। हमका पसंद करते, ठीक बा कि नहीं? तू तो ये नहीं है, लड़ा नहीं है, चला जा बस। सढ़ुआइन, बता जा। बुला दे, मैं दोनों जने कूटा जा। दीदी का कहे लगबो, दीदी के बियाह होई के बा। हे सढ़ुआइन, तू ये बता दे, तू बियाह कैसे करबू? बस, हम चला जाबे। हम ना करब तो, हमसे, हमसे सढ़ुआइन, हमसे। अब रुक जा, हम दीदी को लाई। हे सढ़ुआइन, देखा हम नीक लागित ना, हमसे कहिला। हाँ, तो जा, चला जा। नीक लागत ही, हम नहीं नीक लागत का? बतावा त, हाँ। तोरा तू जने माई बहिन ना है, का हम चला आया, हियाँ का छेड़े। माई बहिन बाटी, माँ तो ऐसे मेहरारू ना बाटी। अब चला जा, जा भगवती गाड़ू ना कहीं तो कुटबो करब। तू बहुत विश्व सुंदरी यहाँ, तोहरे पीछे पड़ी के बाटे, बियाह वाले हलिये भूल गयो का? रुक जा, हम जाते अपने दीदी बुलाई तो। ये सढ़ुआइन। हमका छोड़, हम जाते बुलाई। ए, का यहाँ का होई? जाए का करेक बा, उनके दीदी हाथ मांग लीन जाए। सही कहा था, रिश्ता मांग लीन जाए। हैं? हम? तू ना है। हमका पसंद है, तोका नहीं पसंद कर, चला। हमका पसंद कर, ठीक बा कि नहीं? ओ, ये, आ, भाई, हमके दीदी, ओ फैसला करी। देखी कौन फैसला करती। आवे जा। बतावा, बतावा। मैंने अपन मेकअप कर ली बस। हाँ, ये बाकी रह गया है ना, मैं इधर अपन करब। बोला ना, मैं मरबो करब, समझे कि ना? मेकअप कर लेते, हमहीं से रिश्ता तय होए। दिखा दे यहाँ। दिखा दे, तो हमेशा दे दे, जरत रहत है। जरत रहबे करब का? क्या नहीं दीदी, ये नहीं, नहीं, तू चल। कहो, तू सबको जो ना का बोला था? का भौजी? हैं? नहीं, का कहा था तू हमरे बहिन के? कुछ कहे नाहीं, बस हाथ मांगे है। हाथ मांगे आया तू? दोना गाड़ू, तू सब जने हाथ मांगे, ये विचार करे आया? कस नंबर नंबर मांगता रे? बड़ी, हाँ? बड़ी सुंदर लागत रही भौजी ये। बड़ी सुंदर है, तोड़ देब ये दतवा तो है भाई हम। सुंदर लागत है, ये चौचाल करत है, तू सब बैठ के। अच्छा, वाली बतावा, हम कैसे? तू बहुत नीक लागत है। बुला लो बहुत दीदी। नीक लागत है। जीजा। अच्छा, दांत लइके। हाँ? जीजा बुला लो दीदी, जीजा का इनका दू जने थोड़वाई दे। सड़वाई, ऐसे ना करा। बोलाई, ए, इस के पापा। ए, सड़वाई, आवा चली बियाह। पार्टी है बस, जीजा। हाँ, उनका, हमारे हाथ। सड़वाई, आवा चला बियाह कर ली। बुला लो, जीजा, सुना, जीजा, बुला लो। ए, भौजी। देखा, इनका दू जने के का बोला था हमर बहिनी के। का बाबा? देखा, भैया, प्रणाम। का भतीजा है, काहे बिना तू सब करत है? देखा भौजी, हमार हाथ पकड़े हैं, एके मतलब सड़ुआइन के हाथ हमरे हाथ में नहीं है। हाँ, सुना, इस के पापा था। का हो, ए? देखा, ये दू जने घरे तक का पहुँच गया है यहाँ। का बतिया है, पहले बतावा। कुछ अरे। हे भाई, बताई, कोई ना सड़ुआइन मेकअप करे आ रहे। साले नहीं, अरे घरे ना आए हैं, हैं? घरे तो हमार सड़ुआइन ना, मेहरारू ना बाटे। मेहरारू ना यार, बियाह कइले इतना ताना है। वही बरे ताई हाँ। भैया। मुँह अपन शकल देखो। हाँ। भैया। बड़ा नीक बा, बड़ा नीक बा। अरे बनरे के मुँह देख के कर देखत बा, झाड़ू ना भाई। भैया मेकअप कराए के आए ही। हे भाई, बताई, ब्लीचिंग कराए रहे, फेशियल कराए रहे हैं, सब व्यवस्था से है, बाकी टेंशन नहीं लेते। बताओ, बोले सब जी, घरे आए बताओ तो इन्हें, चुप ते बोलना। सड़ुआइन देखत यहाँ। तो हमको इनका 100 नंबर बुला के इनका भेजे जेल बस। रुका, पहले भाई देखा, सड़ुआइन तो 4 नंबर ही निकली। रुका, रुका, 4 नंबर ही तो हम भाई तोरे गांड में घस गए। भैया रहा दा। लगाओ पुलिस के लगे फोन तो। हेलो, अरे साहेब, हमरे दू ठी घरा लुक्खा है यहाँ सारे। अरे, ई चौराहा वाला, मोड़ वाला। ए सर, सारन के तेरे ना, ले चल, हिप्पा बांध तो बताई। ले चल, ले चल। छोड़ दे भैया। तोका कहे रस्सी लावे कि ना लाऊ ना, रुका रहा। इनके सारन की है ना, उछा खोलत बताई। पकड़ा सारन, लपेटा है। पकड़ा। छोड़ दे भैया। साले फालतू बोलबे ना। रुका। अरे, तोहरे चक्कर में होत बा। तोहरे जदी सारी साथ बहुत बा। बतावा चला। मोर सारे सही जाबे तो का? सब बियाह करवासी रही। तुहूँ तो जात रहू बियाह करे तुहूँ। कहत रहे कि जिन करे तू हमका करे जा। चुम्मो नहीं मिला। का बार बात आ रहे तो ना? कोई कुछ ना भैया। आवत हाँ तोरे दादा हरे बा। 1 hour later. रुका, आवत हाँ दादा हरे। साहब राम राम। राम राम। संतलाल किसका नाम है? हमारा नाम है। क्या बात है, बताओ। हमारे सड़ुआइन गए जंगल पानी। हाँ। ये दोनों साले रास्ता में छेड़े। अच्छा। और ओकरे बाद हुआं से इतना जबरदस्ती सारे नाई के घरे। क्यों बे? ना, नाही साहेब, भुलाए गए ना हमके, जा, जा बिट्टी घरे। तू घरे यार, रास्ता दिखावा यार। लड़की छेड़े, बहुत मजा आवा था। नाही साहेब, भूल के रही नहीं। अच्छा, भूल गए रहे, तू लिया आया वगैरह, है ना? हाँ, हमके पहुँचा दी घरा। अच्छा। जुग जमाना बहुत खराब बा। हंसबे तो झेल ना लिए, डाल दिया मुंह में। झुरा में दिखाता है ना, साले। साहेब। हाँ, बताओ। इनका दोनों जने के लई जाता है पकड़ के, जौन, हाँ। जौन होली लगाया है, हाँ। इनका सारी मस्ती दोनों साइड अरे भाई, थाने ले चल के मारा बीसों लट। सगा, ही कंदुआ से, ही कंदुआ से मारा गणिया। मारो साले को, दोनों को मारो साले को। ये साला, ये ज्यादा साला भी दिख रहा है हमको। साहेब, साहेब, सारा नंबर के छिन रहा बा। तू साले कम बाटे, हैं? साहेब नहीं लिया क्या है? कम बाटे तू साले? नहीं लिया क्या है? नहीं। हवलदार, हाँ। ये चलो साले, चलो, ठीक है। लाल करेंगे इन दोनों की। रुका। आज के बाद बंद कर लड़की छेड़े के मजा मिल जाए तो का? ले चलो साले को उल्टा करके टांगेंगे और मारेंगे इनको बीसों लट। तोहरन जाती है, ज्यादा बोलन। चल, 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 चल साले। लग जा साहेब। चल, चल। चला और चली हम तू घरे मा। आ तोका कहे थे जिन निकला करा खेते बारी लिया जावा करा अपने दीदी का। चला।